तोहरे बाबू लगे न जाब, तोहरे बाबू चमड़ी गंधात है, नहान न धोए से गंधात रहत है, बास मारत रहत है, उनके लगे हम न। राम, राम, राम। बड़े भाग से भगवान के पूजा पाठ किहे, भगवान एक संतान हमका देहन। अब वही सेवा सत्कार में लपटिया नहीं, दुनो परानी से पाल के ओका पढ़ाई लिखाई कुछ बनाऊ, भगवान सुन लेही। अरे भगवान, कहाँ गयू भाई? कुछ जलपान व्यवस्था होए कि ना? पूजा पाठ करके बैठा है। यह पता ना का दिना घर में करत रहत है। का हुआ है? का करत हो घर में? का हुआ है, का हुआ है? तो बैठी रहे, और का करे? बैठी रहे। कहाँ गनन का? अरे गवा हो कतौ, एको छिन घरे रहत, कतौ गवा है खेले ओले। ओहो भगवान, हम पूजा पाठ करी, घर दुआर, खेती बाड़ी देखी, एक लड़किया ना संभाल सकतू तू? हेर के लइके आवा, तब दुनो जने खाना दे, तब खाया। क्या कही तोहका हम? जात ही। जा। या ससुर आइ गए, कहाँ गए हो? अरे खेलै। अरे खेलै गए, घरा बताई जाओ का बेटवा। हाँ। एक तो अकेले तू है, हाँ। कि तो कुछ होइ जाए तो कहू बवाल होइ जाए। चल पहले माटी फट लगाए के देख ले, माटी इतना लगा, जा हाथ गोड़ तो हाँ, सहूर है, माटी लगाए के आ गया नू। हाँ, जा। ये खिलड़ी के थाम ना पाऊ तू, जौन है। चल पहले गोड़ हाथ धो तो खाना खाए। यार अब अरे हमार लड़किया बेचारा बतावा ले। धो जल्दी से। तो बनी धो ले, तो फिर खाई हुई, हाँ? अरे एकदम मटिया ले, ससुरा भी जवान है। कितना समझाए दे, जावा जी का लड़के सब, सब लफड़ा हो गई। चल, चल, चल। ओ, हो, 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 हो। तो जो ना है। ये बतावा, एक लड़के को संभाल ना पाता है यार। का लड़के संभाल पावे, दिन में टहल रहा तो तू का करत हू? हाँ, लड़के के खाना खियावा। चल खाना दे। खाना दे, खाना दे। ऐसे लापरवाह हो, जिम्मेदार तू न हो। ऐसे लड़के बदमाशी करत ही। लइयो खाना माऊ कर। क्या कही? लड़कियन बहुत सोच समझ रखे चाहे ना, तो लापरवाह बिहन होइ जाए तो। का बताई भगवान, एक ही लड़का रहा, से पाल पढ़ाए लिखाए, हमके बुढ़ाई जाए, सहारा होए। आज ये दिन देखा एक बार बतावा ले, जहाँ छेरी गोरू बान्हा रहा, वही हमका खाना पानी मिलत रहा। ई का गारा काम कई के इनका पढ़ाई लिखाई। अरे वहरे रातू तुहू कहाँ पर चली आत हो, इनका री हाल बतावा ले। हे भगवान, मौत दे त ठीक बा। हे भगवान, ई दिन केहू के न देखे के परे बतावा ले। अब बुढ़ाई दाएं हमका इहै हाड़ी मेटी में, उहौ फुटही में पानी मिलत बा। इसके राम कैली, जानते ही खाना पीना मिले ना, बा भूखा हो गया। हंसिया बड़ी तेज आवत बा। हे भगवान, राम, राम, राम। ऐसे अच्छा तो मौत होइ जा, ठीक रहा। कई दिन से भूखल बानी, भइले भोजन से न भेंट। दई दा बाबू एकहूँ रुपइया, जरत बाटे पेट। अरे बाबू, तोहार पहले ज्यादा तबीयत तो खराब है क्या? अरे बेटवा। बताओ भा। एकदम तबीयतिया खराब हो चली जात बा। अरे झोला छाप डॉक्टर तोहार दवाई दिवाए रहा दिन। तब आई तो बीमार हो तो चला जाए बेटवा। तब का तोहार सरकारी अस्पताल दिखाई क्या? का देखउबा बेटवा, ससुरार संभरबा कि हमका बूढ़ी बूढ़ा देखबा। अरे बाबू जानते ही है, आजकल ससुरारा कुल मेल भाई बात है। हाँ बेटवा। हाँ, जानता ही है। ससुरारी के आगे, हाँ। बुढ़िया बुढ़वा के आगे, महतारी बाप। अरे, बाकी ना दवाई तोहार। दवाइया यार 3 दिन चुकी बा। चुकी बा? यही फुटही हाड़े में पानी मिला था, वही मेटी फुटही के गरी में हमका खाना मिला था। अरे शुक्र मनावा बाबू, शुक्र मनावा। आजकल पतोह कुछ करती ना है। ना। एका कहा तोहार पतोह तो पुराना जमाना चीज सीरीज के रखे बा। हम शुक्र मनावत ही बेटवा, हाँ। कि तोहरे की ना बेटवा, सबके दे। उनके की ना लक्ष्मी पतोह, केहू के भगवान अरे, ये आइटम दे, तू खाता ही ना, यहाँ बैठा लाइके। ये का खाए? भूख जाए बेटवा। अरे कुछ तो आत्मा में सुकून मिले तोहरे। आत्मा में सुकून यहाँ बे मिला, बाकी तोहरे ना लड़किया हाँ बेटवा। हाँ, जिया जागा अमर रहा। हाँ। खूब कमा धमा बेटवा, हमार दुर्गत है ये बे। का दुर्गत बार, दवाई तोहन देवावा तो दवाई ना खा। अरे कुछ देखा, खाना वाना देवाई दे पतोहिया से। खाना खाबा? भूख बहुत तेज ला। चला रुक, हम लियावत खाना ना, बैठा रहता, आराम करा। लियावा बेटवा। हाँ, ठीक है। हे भगवान, तोहका और आगे करई। बा बड़ी दुर्गत। अरे अब यही होए, ते पंखा लगाए मोबाइल देख, बाबू हम भूखा प्यासा बैठा है, खाना पीना ना दे सकते ते? तोरे बाबू चाहे छाप बैठे। ना छाप ही चला, तू हला हवा फिर या बात करत हो, अब ना मोबाइल देखा है। तोहरे बाबू लगे न जाब, तोहरे बाबू चमड़ी गंधात है, नहान न धोए से गंधात रहत हैं, बास मारत रहत हैं, उनके लगे हम न जाब, बताई दे। अरे बुढ़ापा आदमी, चमड़ी उनका अब न गंधात, कब गंधाए? उनका जानते हैं, जाए उमर समय होई बाटे, जे चुम्मार खाना दे बाबू पहले। तो जा अपने बाबू नहवाई धोवाई दे, इतना मैं आता। घरे तय रात तोका नहवा धोवा चाहे घर नहवा धोवा। हमका छुए न जाए, नहवावे बातें छोड़ा। आई जा चुम्मार पहले बाबू खाना दे, भूख लागल बहुत तेज। खाना, खाना जिन करा, खाना चुप गो, अब जाने नहीं आई। इतना खाना तनिको है ना घरे? है कि नहीं ना, कुकुरे कौरा होए, वहीं जा देखा, बाकी वो। ऐसन कर, कुकुरा कवारी जाके बाबू खाना दे दे, का बाबू देखत हैं? हमसे जानते कुकुरे खाना है ना, बाबू थोड़ी जानते हैं। तो लेके दे दे, हम अरे जा, दे दे, हम जाब ना, हम बाबू के हाल समाचार लेके आ जा, हम लोग चलते जा। मौसा से दूर बाहर चली आओ, यो जान लिया। अरे हम तो हम उठा के फेंक दे, फिर चली जा, तू खुदे नहीं है रे अरे तो बाबा। इतना मया था, ज्यादा ही आवा, बने के दिन खियाई दे अपने बाबू के। डिस्टर्ब कर, सो हो जा। पढ़ाई नहीं हो लड़ा रही। ला खाए ले, बुढ़ऊ। का पतो, खाना लेके आए हो? हाँ, ले आई, चाय पी ले। अरे राम रे, का भगवान खानवा त देत के शुद्ध बोला करा। चम्मा चाप ले, हमसे बहस मत करा। अरे बुढ़ाई जाए, अब हमार बहस करे तो हका लगबे करे। अच्छू बतिया खराब लागे दुल्हन, हाय रे पनिया लगा दे दे तू। हम तहाँ पानी वानी न देब, ले पी ले, जाना नहीं, बात मारत हैं दूर से। ठीक बा, जा। अच्छा सुना, बुढ़ी आवे लगे ना, भेज दहा तुरंत। जा खाई ले, देखा तही कहाँ बा, भेजा तही। हे साड़ी लुगा धोवे का है। ई निछान नहीं। घूमत रही हूँ। ई निछान नहीं रोटिया लेके आई हो कि और कुछ ले आए हो? खात बने खा, नहीं तबे कुकुरे हम कौरा नहीं दे, जानन नहीं। सुनात है बहिर हो गवा है। जा दुल्हन, कुकुरे के जिन धमाई खाए दे, चलते ही खाए ले भी है। बुढ़ी भेज दहा तुरंत। ठीक बा। हे भगवान, जवान दिन देखे के पड़त बा। पूरी उमर कमा के वहाँ बनाए लड़किया बच्चा बड़े की बुढ़ाए जाए। तबीयत ही अहिन खराब बा। हरे राम रे। यही बरे मनई कमात धमात है कि बुढ़ाई जाए, सुख से खाए पिए के मिले। धई दे, अब आ का भूख लागे फिर। हे भगवान, ये सूखी रोटी बेटवा पतोह देत है। कई दिन से खाए बतावा, हमरे बुढ़वा के निर्गतई बा, पतोहू कपड़ा धोवे के परत है। ए परमात्मा, ऐसे अच्छा मौत हो जाए, ठीक बा। केस बुढ़ऊ रोवत हा? का बताई, बेटवा पतोहू का हम दोनों परानी बहुत भारी है। ये सुक्का रोटी खा के पूरे जीवन कमाई कौने काम में आए, बतावा। कपड़ा उपड़ा पैक कर लेहू कि नहीं? हाँ, हाँ, चला। पूरा ले, हमरो ले ना? हाँ। ठीक बा, चला। अरे हे बेटवा, आई सुना, अरे काम बा, आवा भैया। ई त सार खो खेखार के नरक मचाए देत बाटे। कहूँ जात रहा सार अपशकुन कइ दे सीते। नदी गाड़े बड़ा दलिद्र है, जाना है, कतौ जले तुरते टांग अड़ाए। काम एकर सार समझाए का होता है? समझाए नहीं, नहीं, इनका दू जने घरे से बाहर निकाला, जाने नहीं, तभी हम रहा नहीं। हाँ, तो सही कहत है। हमरा ये मन कहत है, एकर सारे के घर से बाहर निकाल दे तुरंत ही। चाहे जहाँ जा खो खेखार सार अपशकुन कर दे तुरंत ही। लो, लो, हम जाब, हम ना बताए देते हैं। ओती जा, तहन दिमाग काट ले तुरंत ही। ये तोहार माई बाबू रही है, हम ही रह जाने नहीं। नहीं तो क्या चाहते हैं बताओ? अपने माई बाबू खदेड़ दे। हाँ? माई बाबू घर गाड़ दी। नाही, ले चाटा अपने माई बाबू, जानन नहीं। अरे माई बाबू से पाल बड़ा कर रहे थे ना, और आज तैयार है। से पालन तो ले जा चाटा, जा, आई है। तो हो जो भी आई गो, बने बूढ़ी बूढ़ो से। नहीं, नहीं, का चाहत तो ये बताओ भाई। अरे भगवान, इन्हान दोनों परनिया का देख लेहे हन, बतावा ले। कई दाई कहत ही कि खदेड़ बूढ़ो बुढ़िया। खदेड़ दे, तै अपने माई बाबू खदेड़ दे से। जो ले चाटा तब जा। अरे, अच्छा, तो गरमा जिन, जौन ते कहबे वही करबे, आओ। अच्छा, अच्छा, का गरमा जात? हटिन जा, जा, जा। तै देख लो, नागिन तोरे आगे फेल भइयन रे, न ते तौआ जात है। का चाहते हो तब? हम ये इतना चाहे कि घर में से निकल जाए बस, चाहे जहाँ जाए, जहन्नुम जाए, चाहे जहाँ जाए। अरे, तो का कही तो का? तै तो एकदम तौआ जरे सड़क बम हो जाते ऐसे। सड़क बम में ना, कहवा वो हो जाते, गोला। गोला हो जो जाते। कहती हुई करा, करा बस, ढेर बात मत बढ़ाओ। आज ही निकाल फेंक दे उनके से बाहर बस ना, ये चाहते। फेंक दे, कब फेंक दे? अरे भैया, फेंक दे बाहर, रतिये बीते कम से कम। रतिये ना बीते, हमका बहनी चाहे बस, खाली घर एकदम फर्जंग रहे बस। चल ठीक है, तोरे बात हम मानते हैं, जाते आज बाहर निकाल के आओ उनके घर से। हाँ, जा जल्दी चला। ठीक है। का बेटवा? का बाबू? हाँ, केस झगड़ा के। अरे, ऐसे बाबू रस के, मतलब, ये, मतलब, कहत रही ना, हाँ। बाबू दवा कराए बढ़िया से। अरे बेटवा, तोहरे की ना केहू ना। हाँ, और सुने ना, सरकारी अस्पताल ये नया डॉक्टर कौन आई बे? हाँ, चला दिखाई दे, निक दवाई के छिकाई आई बेटवा। अब जाना सुनता है? हाँ, हाँ। माई कह दे, जितना तोहार कपड़ा लुगा लत्तर होए माई ओई की, हाँ, हाँ। बांध ले, चला तो उसे छोड़ दे उन्हीं। कहाँ छोड़ बे, रहबन का तू वहाँ? अरे तोहार मतलब माई तोर ख्याल रखे। अच्छा, और संझा सुबेरे तोर खाना ले जाए पहुँचाए जाए। हाँ, हाँ, चला। चला उठा बाबू जाना। अरे बेटवा। चला तो अस्पताल में हुई भाई भगवान जेका लड़किया बच्चा दे, तोहरी की जाए। अरे उठा, अरे बड़ा कमजोर हो गया। बड़ी तबीयत खराब हो। हाँ, तो वही करा चलते तो हमने। अरे, गला पकड़ा। हाँ, चला, चला, चल, बड़ी तबीयत खराब बा बेटवा। हाँ, अस्पताल ये तो लिया चलता ही। अरे, बड़ा निकट हा की। हाँ, बाबू। कैसे चलबै? तो हम चला, हम लिया चलते होगा ना। सड़क पे खड़ा हुआ। ए, बूढ़ा रच के हाथवा पकड़ तू तो। हाँ, हाँ। बैठा बाबू, बैठा, बाहर लेट हो जा, डॉक्टर चलो, जो हिलावत का आज उठाए। सही देखो, हाँ, जो हम पकड़ के यहाँ। अरे राम रे। अरे का देख बैठे? अरे बैठे। अरे तोहरे स्प्रिंग लाव का हिलावत आ शरीर? स्प्रिंग नाय बेटवा, जान तबीयत जान का तबीयत खराब, तबीयत खराब हिलत रहा तू ऐसे। ना जानता। बैठ जा, चला। तू बुढ़ाबा बेटवा। बैठ माई, बैठ, बैठ, बैठ। हो बूढ़ा। अरे राम। धीरे धीरे संभाल। हाँ, हाँ, धीरे धीरे चल भाई। बाबू, आज के रोड, हाँ? बाबू, पहुँच गया ये यहाँ। अरे बाबू, हाँ, हम तो बेटवा। अपन पर्चिये भुलाइ गए, जेमे पैसा रखे रहे। अरे, अरे, जा लेत आवा। हाँ, ऐसन करो, तुसे दुनो जने उतरा, हम जा लेके आई। ए, रस आराम से गिर जा, हम खुदे गाड़ी लेके। अरे, उतरा। हाँ, उतरा। कहाँ बैठी? वो आप पुल देखा दे, जा कोई बैठ जा। अच्छा, हम आवत ही। जल्दी आ। हाँ, जल्दी आओ, हाँ। बहुत तबीयत खराब। हाँ, हम जानते, जा, जा, तू बैठा। जा सारे, यही दोनों प्राणी मरत जात जा। घरे से मार तोहर से पीछे छूट ससुर हरा। मर आज। अरे बूढ़ा, हमसे बैठवात ना आए ने, लचके हम लेट जात ही। बेटाओ ना का बा, पैसो भूल गया। कितनी देर होइ गया, बेटौना आए ना आए। आवत होए। पता, अरे तबीयतिया हमार खराब हो जात बा, पता ना आए कब आए। कहीं गवा तो आए वही करे ना। लागत है बचब न का। नाही, ऐसे जिन बोला हो। हाँ। हमरे पियास लाग बा, जाई देखी चौराहा पे, देख पानी उनी पी ले, तब तक ननका आवत होए। हाँ, ठीक बा, ए, जाओ। राम रे, बुढ़ाई बड़ी। जल्दी से आया। अरे, आवत ही गए ना, जल्दी से आया। मेहरारून का आदत यही होत, कितना जाए के तो अरे, का बेटवा बुढ़ाई दाई, हंसात हाथ हूँ सब बुढ़ावा लड़कियाऊ। ए बेटवा दुकानदार। हाँ, बोला। अरे भैया, भगवान तोहार भला करे, बड़ी तेज भूख लाग बा, एक बिस्कुट दे देता, खाई ले। जा बेटवा। पैसा? खाई ले, भूख मार मिट जाए। बा, फ्री के दुकान ना है। का बे बेटवा, का पैसा लिया तब लिहा। पैसा तो नाहीं बच्चा। हमार लड़कवा जा, दुकान जा, फिर हमरा मिले। हमार लड़कवा घरा गब आवत होए, हम पैसा दे दे। तब दिहा। अरे दाई, आज भाई जा, भूख नहीं जब भाई तब देबे। के है नोए? पता न कहाँ से भिखारी आए हैं। अरे ऐसे भिखारी रोज पहुँचे रहत ही, निकाला इनका जाए। भिखारी का रे बाबू? बेटवा, बहुत तेज भूख लाग बा। पैसा ले आया है? बेटौना हमार गब घरे आवत बा। जब तोहर बेटौना आए तब लिया, चला निकला यहाँ से, जा। देखाई जिन दे आज के बाद इधर, जब तोहर बेटवा आए तब इधर आए, ठीक है? दुकानी देखाई जिन दे, पागल सागल रोज पहुँचे रहत ही तोहरे यहाँ भिखारी, पता नहीं कहीं। अबे बुढ़वा नाहीं आए, पता नाहीं कहाँ चला गए, देखा अबे हुआ नाहीं, हुआ पनिया पिए गया, हमरे पियास लाग है, चली देख के। बस दुकानी पाए दिन हम दुकान देख ले भाई, ऐसे आगल पागल आवत जात रही, जा, जा घरे जा। अरे भैया, अरे बेटवा, भगवान कल्याण करे। तू जा, तक नहीं यहाँ से। हाँ। आया जी निकल। बाढ़ है। अरे हमरे बूढ़ा नाथ कहाँ गए? कहाँ गए हो बूढ़ा? अरे, मलकिनिया पता नाहीं कहाँ चली गई। लागत बा बहुत देर होइ गए। लड़कवा ने आए का लागत बा। हे भगवान, लागत लड़कवा धोखा दे दे, मलकिनिया धोखा दे दे। चलत ही बहुत तेज भूख लाग बा, कौनो दुकानी पे कुछ मांग के खाई ले। देखा। चली मांगी के जान कुछ दे दे, खाए पी ले। अब तो ए भैया दुकानदार, अरे भैया, ठीक है, बिस्कुटवा देता, खा के पानी पी ले। पैसा निकाला, पैसा निकाला। पैसा के नाल भैया। हट जा, जब पैसा ना तो हट। अरे। ये भीख मांगा है। हट जा यहाँ से। दुकान जल्दी खाली करा, हटा, हटा। उठाई फेंके ही पड़े बहे। जात ही भैया। जा हटा। समय खराब है, पैसे। भीख मांगे चला गया। हे भगवान। जात है बे, 2-4 लाख तक। जात ही। जात है बे, तू जल्दी। हटा। ससुर है। जिंद बेटवा। देखिए, ऐसा है, इनका तबीयत बहुत ज्यादा गंभीर है। हाँ डॉक्टर साहब। इनके सर से बहुत ज्यादा ब्लड निकल चुका है, इनको ब्लड की आवश्यकता है। ब्लडवा कहाँ मिले डॉक्टर साहब? अरे, कोई बड़ी अस्पताल में जाओ, वहीं इनका ट्रीटमेंट करवा लो, क्योंकि हमारे बस का है नहीं। आप ही कह दें डॉक्टर साहब, मेरे पास इतना पैसा ना है बड़ी अस्पताल में ले जाए के। थोड़ा जल्दी करिए, इनकी तबीयत बहुत ज्यादा गंभीर है। हे भगवान, का करी अब हम, कहाँ से ब्लड लई आई? डॉक्टर साहब, हमरे आगे पीछे केहू ना, हमार बूढ़ा बुढ़ऊ कतौ हेराय गए हैं। ऐसा है, ब्लड की व्यवस्था आप कर लीजिए, ब्लड हम चढ़ा देंगे, पैसा नहीं लेंगे। रही बात, ब्लड मेरे पास है नहीं। हे भगवान, कैसे जुगाड़ करब? तो थोड़ा जल्दी करिएगा, समय बहुत कम है। भूख मारा चला ना यार। बेटवा हमार कबहूँ ख्यालव नाहीं किहेस, हमार बाबू माई कहाँ हैं? सामने घर देखात बा, चलते ही बाहर कुछ मिल जाए खाए पी ले। हे भगवान, कैसो भगवान अकल दा हमका, काव कही। एक औरत देखात बा। चलत ही कुछ माँगब, खाए पिए भर के जान दइ दे। का बिटिया, काहे रोवत हू? बैठा बाबा। काहे रोवत हू बिटिया? बहुत, बहुत परेशानी में हई बाबा हम। का भवा? का भवा? हमार पति बहुत तेज बीमार बा, एक्सीडेंट होइ गवा बा। अरे, भगवान उनका ठीक कर दे बिटिया। काव कही बाबा, जवन करम करे है आज वही भोगत है हम। का भा? अपने बूढ़ा बुढ़ऊ खदेर का आज वही पाप भोगत है बाबा हम। बूढ़ा बुढ़ऊ तो है, घर से निकाल दे रहो। हाँ बाबा। अरे भगवान का रक्षा करे बिटिया। हाँ, तो तुम्हारे आदमी के एक्सीडेंट हो गया। दवाई कराए ठीक हो जाए भगवान। ब्लड के कमी बाबा। हाँ, ब्लड कमी बा। हाँ। हमार पतोहिया लागत बा, लागत लड़किया के हमरे एक्सीडेंट बा। कुछ कहत हा का बाबा? नहीं बिटिया, कहत कुछ ना, यही उम्र हमार होइ गई बा। चलो चला, बाबा, देखा। हम आपन ब्लड दे देत ही। धीरे धीरे पकड़ के लेके चला। बैठा। डॉक्टर साहब, लाई ली नहीं ब्लड। हाँ, हाँ, दादाजी ब्लड देही। अरे, बुढ़ा का हालत भी देख रही हो, इनका ब्लड निकालेंगे हम? नहीं साहब। दिमाग खराब है क्या तुम्हारा? अब हमार उम्र से बुढ़ा हो गई बा। मर रहा है, खुद ही इनका ब्लड निकालूंगा। निकाल ले करें साहब। डॉक्टर साहेब। डॉक्टर साहेब। चलो ठीक है, चलो उस बेड पे चलो। हाँ, हाँ, हाँ। चलो। पकड़ा बिटिया। चलो। ले आए, चला। ऐसा है, ब्लड काफी चढ़ चुका है, इनको काफी रिस्पॉन्स भी मिल चुका है। ठीक है डॉक्टर साहब। मुझे अर्जेंट में कहीं जाना है, मैं कंपाउंडर को बोल दे रहा हूँ, वो आपको डिस्चार्ज कर देगा, ठीक है? ठीक है डॉक्टर साहब। हाँ, इनको काफी रिस्पॉन्स मिल चुका है, ठीक है? अरे भगवान, केतना तबीयत खराब हुई हमरे। अच्छा, ई बतावा, तोहरे पास खूने के पैसा नाहीं रहा, कहाँ से खून उन व्यवस्था करू है? काव बताई, बहुत मुश्किल से एक भला आदमी मिला रहा, उहे ब्लड देहेस था। अच्छा, ई बतावा, वो आदमी कैसे रहा देखे में? ओ बुढ़ान के रहेन, धोती पहिने रहेन, फटी अंगोछी लेहे रहेन, मुँह मुने रहेन और लाठी लेके चलत रहेन। वो लागत हमार बाबू ही रहेन। पता नहीं, हम तोहरे चक्कर में हम जान ना पाए। तोहरे वजह से अपने माई बाप घर से निकाले। भगवान ओकर डंडा में आज हॉस्पिटल पहुंचाए देन। ऐसन कर, चल बाबू माई खेरी देख कहाँ गए। चलो। हे भगवान, जवन हम गलती करे ओकर सजा हमका दे दा। जात अपने माई बाप के हेर के हम सेवा करबै। भैया रे, अपने माई बाप के घर से कभो मत निकारा, चाहे बूढ़ पुरानी, चाहे जैसे होए, महतारी बाप भगवान के रूप होते हैं भैया। आप सब माई बाप अपने सेवा करा, मेवा पबो भैया। हम तो घर से निकारे, बेघर होई के बाबू साहब, अरे जात अपने माई बाप के हेरे, हमसे सेवा कर बाबू साहब।